चाचा, हमका ई बताओ कि जौन हिंदुस्तान मा ई तमाम जौन है झगड़ा चलत है, विवाद है मंदिर मस्जिद के, तो एकर निस्तारण कौन मेर हुई? एकर निस्तारण तो जुरते होइ जाए। कौन मेर? हमसे पूछे तो हम बताई। तो बताओ। केहू जनते नहीं है हुआँ, पढ़े लिखे हैं लेकिन जनते नाहीं, दिमाग नाहीं है केहू के। खाली राजनीति करे जानी नहीं, बस डिबेट करत है, ना का मैं झूठ है, और कुछ जनते नाहीं। अब्बे पाँच पाँच मनई का लइ लिए, हाँ, सब वर्ग मा से, हाँ, पाँच हिंदू, हाँ, पाँच मुस्लिम, हाँ, और पाँच सिख, हाँ, पाँच ईसाई, हाँ, और पाँच बौद्ध धर्म वाले। हाँ। हम 25 जने का लइके पहुँचे, हाँ, और जौने जिला मा जौन है सर्वे करे के हुए, वही जिला के डीएम का बुलाइ लिए, एसएचओ उनका बुलाइ लिए, एसओ का, इनका सबका राखे, पब्लिक का ना लइ जाए और ना राजनेता जाए केहू। तो अब सर्वे होइ जाए, और सर्वे होइ जाए, जवन जेहका निकले तो तेहका जुरते दइ दिए। मस्जिद निकले तो मस्जिद दइ दिए, मस्जिद वालन का, मंदिर निकले तो मंदिर वालन का दइ दिए, लेकिन सबके सर्वे कराइ लिए, एको छोड़े ना पूरे हिंदुस्तान मा, सबके सर्वे कराइ लिए और सबका जेहका निकले तेहका दइ दिए। झगड़ा खतम होइ जाए 1 मिनट मा, ज्यादा देर ना लागे, सब झगड़ा खतम होइ जाए, ना केहू केहू लड़े ना जाए।